आओ एतवाइन बहिनी, आओ बैठो, आए आओ बैठो। कुछ नाय, दुलहिन हमरे गई बाजार, तो हम कहन लाओ इंतजाम कइ दी, अब यहाँ अपन बनौबे करिहैं। हाँ, बीन बान दीत बाटे, थकी रहत वहू गेदहरा हुए, अबहिन का जाने, इतना टहल कभो करे नाहिन गेदहरे। करित बा, जरे जाए बहिनी, आजकल के जमानवा बहुत खराब बा, सब बिटियन के वही हाल बा। लेकिन जब सास होए के तू बिटिया के नाय मनबू ओका, तो वहू तुहका महतारी अस मानी। हम तो बहिनी कुछ कहित नाई, अपने दुलहिन का पूरा टहल करवाए लीत है। बस डांटत रहीन हमका, गई बाजार हमरे ताई साड़ी वाड़ी लावे। बहिनी, आजकल का जमाना जरे जाए, बिटियन का बियाह तय होता है, तय भवा ना कि मोबाइल पाए जइहैं। और हेलो, हाँ, सब कुछ पूरा शॉपिंग, पूरा साड़ी से लइके दका दका जेवर तक अपने पसंद के खरीदत ही आजकल के बिटिये। और सब बिटिये खरीदत, केहू ई नाय ना कि केहू ना खरीदत हुआ, अपने पसंद के एक एक चीज दहेज वाला अपने पसंद के, और अपने साड़ी, कपड़ा, लत्ता। और हमरे सबके जमाना रहा माई, देखत रहू कि बियाह तय होतै, ऊ रोवाई सबही रोवत रहेन हैं कि शादी बियाह जौने दिन तय भवा रहा, ऊ रोवाई रोवत रहेन कि हमार गाँव देस छूट जाए, हमार नात रिश्तेदार, हमार महतारी बाप छूट जाए, हमार खेत खलिहान छूट जाए। लेकिन आजकल के बिटिये बहिनी अपने पसंद के सब चीज, बहिनी लड़िका त अपने पसंद के रहबे करत ही, और जर जेवर हर एक चीज अपने पसंद के। और बहिनी का जनी कवन चीज आई, ब्यूटी पार्लर, भर भागव जराई जाए। ब्यूटी पार्लर बहिनी 20-20, 25-25 हजार मा बुकिंग कइ लेइहैं। और बुकिंग कइ लेइहैं, सजाए देइहैं, जवन मेर क्रीम पाउडर लगाए देइहैं, पहिचानिन मा नाहीं अउतिन बिटिया आजकल। और रहिहैं बहिनी करिया करिया, और सजाए देइहैं ई मेर कि बहिनी उनका तू चीन्ही न पाओ। और हमरे सबका जमाना कुछ अलगे रहा। और बहिनी बिदाई होए लागे तो बिटिया रोबे नाहीं करती। और का, एकदम उनके आँसू नाहीं गिरत। अरे का आँस गिरे, कवन आँस गिरे? सब तो अपने पसंद के करत रहथिन, आँस का गिरे? पहिले के जमाना रहा, रोवत रही बिटिया, फकार छोड़ छोड़ महतारी बाप के करेजा बरत रहा, चार मनई और विदा करत के रोवै लागत रहे। आजकल जब तू ही न रोबू तो दूसर का रोई? एकदम देखी हमरे तनी भीड़ बाजार मा लगन के वजह से एकदम दिमाग खराब होइ गया। तो कहो साड़ी लइ लिहन दुइ ठी, साल लइ लिहन, अब मगता ना तो एकदम हमार तो दिमाग ही खराब होइ गया। तनी भीड़। अम्मा, ओ अम्मा, कहाँ गई? लिया आपन, लिया देखो नीक बाय कि नाही। लाओ देखी, का वाय तू लइके आयु? हाँ, कमाई मिनहा करत रहेन कि ना लाओ, ना लाओ, हमार अब ई सब बहिनी पहिने ओढ़े वाली हमार उमिर ब्याय, एका सब तुही पहिनो। अरे मोरी मैया, ई साड़ी हम पहिनबै? बहिनी गाँव देस वाले काव कहिहैं, एका पहिन के बूढ़ी गाड़ी हम जलबै अब? अब हमार उमिर ई सब पहिने वाली नाहिन, तोहरे सबही पहिनो ओढ़ो। अब हम भाई एका सब पहिनब ओढ़ब ना। ले, धरा। चलो ठीक बा, पहिनिन लिया बाई। हाँ, नहीं तो। अब यही वाला पहिनिउ। हाँ, जब हमरे नैहरे केहू आवत है तो फिर वही हरदम पहिने रहत हूँ, कितनी बेइज्जती होत है। सबही हमार बाबू बाबू गुस्सात हिन, कहतिन कि तोहरे बूढ़ा के वही एक्के साड़ी बाय, जब आई थी तो वही 4 साल से पहिनत हिन। अब एका पहिनिउ और लाई आउबे दुइ ठो, वही सब पहिनिउ। और तू का करे चाउर और बीने लागी, अब हम आई तो बनाइत ना, बिना मतलब का। सब लोग कहिहैं कि अपने बूढ़ा से सारा काम करवावत ही, कुछ करा ना करो। हाँ, अब चली था, हम अब बना लेबै।